सोचत रहिन कि तोहार घर बड़ा नीक घर बा, लेकिन तोहरे के यस घर दुनिया में भगवान केहू के घर ना दे। तोहरे घरे के मनई जय मनई तय मेयर के, रंग रंग के बाटिन तोहरे घरे के मनई। केहका केहका गिनाई? तोहार महतारा, तोहार भौजाई, तोहार भाई, तोहार बड़कवा भाई और तोहरे बाप से, सबके लीलन एकदम न्यारी लीला बाय। केहके केहके हम बात बताई, एक एक जने के बात बताई। और सुन लिया, और तोहरे घरे हमार व्यापार नहीं, और न तू हमार व्यापार कर पउबा, न तू हमार सब कुछ पूरे कर पउबा। गर्मी के सीजन ही है, मरे गर्मी के देखत है, इतनी गर्मी पड़ती है, मरे गर्मी के भगवान जीव जारे पड़े बाटे। आ एक तू, भगवान हे भगवान, खूब पैसा कमा लिया, कमा लिया खूब। और जब तू खूब पैसा कमा लेहा तो फिर यह गर्मी से, बाहर के जौन गर्मी है, बाहर के गर्मी तो चला ठीक है, कौनो खान हवा बहा, बेनिया पंखा डोलाए, सब ठीक है भैया, सबके ऊपर पड़त। लेकिन ई जौन अंदर के गर्मी है, ये तोहरे बस के नहीं। तू तो दूसर मशीन चलावे में बिजी, यह मशीनी के तोका कौनो फिके नहीं। बहुत मनई देखे, बहुत मेहरारू, बहुत मनसेधू, सब तोहरे तरे तरे, सब तोहरे तरे तरे। लीला है तोहरे पूरे परिवार। एक मनई, एक मनई जो कहा तोहरे परिवार के सुधार, सबके गुण बखाने लायक क्या है? भगवान तो सबका पहली फुर्सत मा, जेका साल 2 साल के एक एक फुर्सत लइके 9 महीने में मनई पैदा भा तोहरे परिवार वाला, लेकिन सबका 2-2 साल गढ़े में लागे। भगवान खूब चुन चुन के खूब बनाए बा। लीलाधारी, लीलाधारी। कौनो कमी तोहरे घरे परिवार के मनई मा नाही ना। और तू सुनी न पउबे बाद मा, सबकी नाही, तू हमरे न गलती देबे। आज हम तोहरे भरोसे बैठी, आज हम तोहरे भरोसे बैठी कि हमरे कहि के ग बाटे, तू ही घर रह, घर संभारा और घर परिवार देखा, गोरू बछरू देखा। हम अउबे तो हम मानब जानब, हम मानब जानब, हम तोहरे भरोसे बैठी है। लेकिन जौन लीला, जौन चाल चलन तोहार में है, जौन हिसाब से बकही करत है, वह हिसाब से लागत नहीं कि तोहरे साथे हमार व्यापार हुई है। हमार तो सीधी सीधी बात यह है, या तो तू हमका नैहरे भेजवावा और या तो तू गाड़ी धरा और आइके हमका लेके जा। सब कुछ सहि लिए, हर मेहरारू हमहू सहि लिए। बहुत दुख, बहुत वियोग, जौन जौन चीज रहा, बहुत सुख दुख, गर्मी, सर्दी, बरसात, जाड़ा, सब सहि जाए। मुल घरे के मनई ओके ठीक होए के चाही। और घरे के मनई में जब खराबी रहे तो मेहरारू कौने हिसाब से काव सहि ले, कैसे रह पाए, केहू बतावे। अगर जब केहू घरे के मनई ठीक ना, अब इहो कौनो कहे वाली बात कैसे रही? अबे दीवा दिवाली आवत रही और कुल घर भरे के साफ सफाई होत रही, तो सब मनई जननी जौन तोहरे कार्टून भरा जौन तोहार परिवार बाटे, जौने में सब नीक नीक मनई है, वो सब नीचे नीचे ऊपर ऊपर ऐसे जैसे ऊपर ऊपर ऐसे साफ कर दे रहे। तो हम कहें कि हम जाए छतों पर रात में चकाचौंध करे का है, दिया दियाली जलावे का है, अंजुअर करे के बरे तो कुछ दीपक उपक लेसे के बाटे, तो हम कहें कि जाए छतों पर हम साफ सफाई कर दी। एक दिन गइन तो 2 घंटा हम साफ सफाई करिन, मोटा मोटा ऊपर से साफ सफाई कर दिन। दूसरे दिन खवाइन, बनाइन और सबका खाए पिए। जब फिर से हम झाड़ू लीन, बाल्टी लीन, पानी लीन, पोछा लीन और हम कहिन कि जाए छते पे साफ सफाई करी। जैसे जात रही तैसे अब देख तोहरे महतारी के लीला। तोहार महतारी ऐसे कहीं, "बहू, बहू, कहाँ जाती है?" हम कहीं, "अम्मा, जात ही छते पर, दीपावली के दिन दिया जलावे के बाद ऊपर छते पे साफ सफाई करे।" तो कहती हैं कि "अच्छा, छते पे साफ सफाई करे का होए?" तो हम कहीं, "अम्मा, छते पे साफ सफाई करे, घर में शांति आए।" तब का कहती हैं, "अरे, हमका सब पता बा, जौन साफ सफाई करे जाती है। 4 दिन तू अगर छते पे जाए के साफ सफाई करबू, त तो घरे में शांति नाही, शांति लाल है। हम कहीं देखा, तोहार महतारी तो देखा, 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 देखा कैसे तोहार महतारी बाटी, देखा, देखा, ये तरह तोहार महतारी बाटी, ऐसे, ऐसे कहती है, अरे हमका चोरी लगाई, हमका छिनारा लगाई। जब तोहरे महतारी के और हमार, हमसे तोहरे महतारी के बन नहीं पटत, हमरे ऊपर उनके कोनो भरोसा नहीं है, तो फिर उनके साथे छोड़ब हमका बेकार। और ई बात तोहार भलमनसी केवल यही तने में है, तू हमका ले चला अपने साथ। हमका अपने साथे जब ले चलबे, तो ना हियाँ तोहरे घर भरे के बिखियात बढ़े, ना हमका ले चले, ना हमके अपने साथ लेके चले। और जैसन परे हम वन रोटी तोहरे साथे रह के सबके सह लेबे। भगवान रामो के साथे सीता गए रही, बहुत सुख छोड़े रही। तू सोचत होगा तू मेहनत करत है, तो हमहू चलबे तोहरे साथे, हमहू जौन होए तौन करबे। दूसरे के यहाँ हम चौका बासन करबे, हम झाड़ू पोछा करबे, लेकिन हम तोहरे साथे चलबे। तू जौन ई दुख काटत है, हम तोहरे साथे दुख काटे में तोहर साथ देबे। हम तोहरे साथे चलब, हमहू कमाब, तू दू जने कमाओ जाए, खर्चा उर्चा बढ़त है धीरे धीरे, लड़का बच्चा हो जाए, खर्चा बढ़ जाए, तो हम कमाब साथे तो ठीक रहे। तू हमका लेके चला और तू गाड़ी धरा, तू जल्दी चला। तुसे हम इतने बस कहते हैं, और हमसे ई तोहार घर दुआर, ई तोहार लीला, ई तोहार कार्टून फैमिली हमारे बस के भाई बात नहीं है। तू अपन घर परिवार लेके रहा और हमका के तो अपने साथ लेके चला, नहीं तो ओए, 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 ओए।